अरुण, देखा, 10 रुपया है। हाँ, ठीक है। अगर तू मुट्ठी खोल ला, 10 रुपया तहार होइ जाए। मुट्ठी खोल लीन, बंद करा। ल्या, देखा, खोला, देखा। कौन है रे? बहुत दोगला बाटे ती। भाग, भाग जूते, भाग। अरुण भाई, जौन 2024 में मजा रही, उ लागत है यार, उ 2025 में ना रहे यार। अगर गलत बोला तो चप्पल से मारा यार। इतना चुभने लगा हूँ। बहुत दोगला बाटे ती। भाग, भाग जूते, भाग। तो नहीं। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? प्रकाश भाई, हमारे एक इच्छा पूरी करे, तोका हम 1000 रुपया देबै। अच्छा, बोल। हमका 2000 रुपया दे दिया। वीरू भाई यार, हमारा गुटखा नहीं छूटता है। गुटखा नहीं छूटता है? ल्या यार, मुँह में का दू दाईं लेवा, गुटखा तो छूट गई जब तक हमन के खाए। अबे लावा, देखा, हम देखत ही। अरे यार, वीडियो बनावत बनावत यार गांड फाट गया यार। जयप्रकाश भाई, अगर कतौ का तुम फरुआ भाजी करे होइत ना, तो संझा का बोरचोदी 300 रुपया तो मिलिन जाता यार, कतौ गई नहीं रही यार। तो कहीं अल्लाह चढ़ता है, जाए फरुआ भाजी करते नहीं। बहुत दोगला बाटे ती। भाग, भाग जूते, भाग। लड़ाई हो गई। अरे, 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 काहे के, किस लिए भैया, काहे के लिए लड़ाई हो गई? काहे लिए मरे जा रहे हो बे लौड़े? अबे यार, रास्ता पूछो तो रास्ता नहीं बताओ था यार ये। निकाल लिया था। कहाँ धीरू यार, तू 1 मिनट के यार, तू 1 घंटा खड़ा है यार, तू अरे, देर लगा दे है। अरे यार, हमारे मौसी आ गए रहे ना, उन्हें नमकीन लेके गए रहे, पानी पी के दिए यार। तो कल ही तेरे यार मामा आवा रहे हैं। परसों हमारे फुफ्फा आवा रहे यार, अबे ओके पहले एक दिन। यार, तो तेरे यार कितना रिश्तेदार हो, मतलब उबे नहीं करते यार, साल साल बीत जाते। अरे यार, तोरे साल साल भी एको नहीं होते। नहीं यार। अपने पप्पा कह दिया, सबसे उधार ले लिए 10-20, देखा सब तोरे के फाट पर रही है। हमारे बाप ना सबसे 10-10, 20-20 हजार रुपया उधार ले हैं यार, तो यही कहीं सब पहुंचा रहा थे। अरे यार, तेरे बाप पैसे उधार ले हैं यार। हाँ, तोरे वापस कहत रहे कि उधार देखता ही नहीं यार। रुको जरा। यार धीरू भाई, कहे हमका अनफॉलो कर दे। अनफॉलो कहाँ करें यार सरवन भाई, दीपावली कचरा साफ करे यार। इतना चुभने लगा हूँ सबको, छुरा तो नहीं हूँ। ए संगम भाई, रुकाई गई। संगम भाई, एक बात ये कहब्या? का कहबे, का होबे? कहा तोता? तोता। हम नहीं तो कहाँ से होत्या? कौन है रे? मादरचोद, मारब धुना जी में तार पे। रुको जरा। क्या भैया, ब्रिकिया कैसे लाग? एकदम तार ढसुआ ब्रिकिया है यार भैया। अबे ब्रिकिया का गणियो फाड़ डारो। कौन है रे? मादरचोद, मारब धुना जी में तार पे। ये बबुल का पेड़ से कांटा मत समझना। हाँ भैया यार, और एक बार सुनो बा। ये बबुल का पेड़ इसे कांटे मत समझना, ये हमारे कोमल बाल है इसे। अरे यार, धीरे तुका देखते अकेले अकेले घूमत हा, मलवा कहाँ चला गवा? छोड़ के बहनचोद भाग गया यार। अरे यार, का भवा? अरे यार, गा रहे यार, ओयो। हाँ। ओयो नाम कोनो चीज होत है? अरे यार, इतनी बढ़िया चीज हो, तू कहता कोनो चीज होत है, का भवा? वो यार, गए से पहुड़ गया यार। हाँ? कहा कि केला चाहिए। तब? अब पूरे बगीचा में मादरचोद खरीद के दे दी। अरे यार, तू समझे ना होगा, दूसर केला मांगत रही। अबे यार, हाथी के लंड और कौन केला होत है यार? अरे, तू बगीचा वाला समझता, रुक जा, तुका दिखावत है यार, केला का हुआ, कौन चीज है यहाँ? देखा, ई वाला साले केला मांगत रही। अबे यार, एकर हरदम लेके हम टहरत है यार। अरे, तो फिर नहीं वाला चाहिए, जल्दी दिया। रुक, रुक, देख क्या होता है यार। चला, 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 दिया। रुक, देख क्या होता है। सरवन भाई, बात तो कड़वा है यार। तू कहा यार धीरू भाई, हम सुन लेबे। बात तो कड़वा है, 6 करोड़ का अड़वा है। हाँ, बताओ भैया। जो कटाई लग रहा यार। अरे धीरू भाई। हाँ बा। तुम्हारा पक्का दोस्त है ना? अरे यार, पक्का दोस्त है भाई यार, का बात है बताओ? हमें लिए तो कुछ भी कह सकते हैं ना? अरे राजू, फिर भाई बात, जवन कहा हम तोन कह सकते यार, एकदम मांग के देखा, पूरा दिल खोल के दे दे यार। बस 2 मिनट रुका। हेलो भैया, तू तेल चटाई लेके आओ, लौंडक जुगाड़ हियाँ होइगा है। हाँ सरऊ, दोस्ती में गाँड मरउबे करबे हम।